दीदी। हाँ? हरदम हमका चोरिये लगावत रहत बड़ी बदमाश है। बदमाश है। बताऊ ना कब। तोका धइके कूचे। अबे तो पकड़े तबले के तो हमहिन के पटक देहेस। तू ऐसे हऊ। तो का करी हम? वो तू ऐसे हऊ। हमरे कहत है देसी चिरैये मराठी बोल बोले आई है। अच्छा, तो खाँच दियो तू भाई। अरे हम बिल्कुल नहीं पाए तो ऐसे। तू तो हऊ भोदी। तू तो बहुत मैं खाऊ, देह बनाऊ, तोहरा तो बा ना। अरे दीदी, देखहिन के पातर के बा, लेकिन बहुत जांगर बा, ओकरे बूझे। हम देखाए होत। अरे, हम अब तो बताई थे ना ओके। आवे दे, हमरे लड़के मन के। देखा हम का करी। कहो हे, केस गरियावत हऊ, बहुत गाला चलता का? सुनत है दीदी, देखा ऐसे ही। का गाला चलत है? गाला चलत, केस गरियावत है? हमसे लड़ाई करत है। सतर सतर बोलत हो। तू हंसे के ताला लगा बा। हरदम जब देखा तब झगड़वाई करत रहा। ये देखा। भाग, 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 भाग। No, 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 no.